गुठला बच्ची, तब बताई दियो, हमरे लड़िकन का नामकरण मइहाँ का लाई, चंपा चमेली त हेराई नहीं गई आज। अरे भौजी लोग बताई दिया, अब पहिले गौने उने सुनाए के गाय के बताओ कि हुआँ बस औते आवत तुमका दिखाई दे कि हम का लाई के आए न है। अच्छा तो ई बात है। अरे तो गौनई सुनाइन जइहे बच्ची, बताई तो दियो का लइके आई, हमहू पंचन का तो दिखाओ, सीकरेट सीकरेट रखेव है। अरे नहीं भौजी, जब सब जनी आई जइहे अब टोला मोहल्ला की, तो दिखाउबे सबके सामने। अब तुम पंचे जौन है कि पहिले गौनई गाय वाय सुनाओ, बाद में दिखाउबे। अरे ज्यादा परेशान हुआ का जरूरत नहीं रहा गुठला बच्ची, जौन है अपन ठीक है सब। ऐसा कैसे परेशान हुआ का जरूरत नहीं रहा अम्मा? आखिर बुआ आहिन, तब बुआ आहिन त कुछ तो खर्चे खराबा चाहबे करी हमका पंचन का। वैसे एक बात बताई बड़कई भौजी, तीनों की तीनों हमरी भौजी बहुत सुंदरी मुंदरी लागी रही हो आज। सही बच्ची गुटका बच्ची। हाँ हाँ भौजी, न मानो बात, चाहे इनसे पूछ लियो सुखे भैया के दुल्हन से। का सुंदरी देवी भौजी, अच्छी लागी रही ना हमरी भौजी? बहुत गजब की लगती, बहुत नीकी लगती। देखे रहे कि बड़कऊ कहूँ आज ज्यादा ही जल्दी ना बोलाए लिए भितरिया। अरे बच्ची सुंदरी देवी, तुमहू तिनिक हंसी मजाक तिनिक टेम टेम प करा करो। अरे बड़कई जिज्जी, का हुआँ मुहूर्त देखा जाई अब हंसी मजाक करे खातिर? अरे यह सब टेमे हुआ था हंसी मजाक करे के यार। अरे सुखाइन भौजी कहाँ गई? झरोखाइन काकी का नहीं लाई बोलाए के? अउती होइहैं, छोटकई दीदी कहती रही कि तिनिक जौन है कि हाथ गोड़न मइहाँ दर्द है, आराम आराम कर लिया बे, तहु अउबे। अरे तो तेल वेल लगाए के मींज दियावा करो बच्ची, सासु आही तुम्हारी। नहीं मींजी तो बड़कई जिज्जी, चाहे पूछ लियो, तेल लोन लगावा करी था। हो हमरे भये हैं ललनवा कैसे सपरी, हमरे भये हैं ललनवा कैसे सपरी, हमरे भये हैं ललनवा कैसे सपरी, कैसे सपरी हो रामा कैसे सपरी, हमरे भये हैं ललनवा कैसे सपरी। हो सासू आवे चरुआ चढ़ावे मांगे आपन नेग, हो सासू आवे चरुआ चढ़ावे मांगे आपन नेग। अरे नेग चार की बात न करना पिया गए परदेस, चाबी लई गए हैं सजनवा कैसे सपरी, घर मा होई गए हैं ललनवा कैसे सपरी, हमरे होई गए हैं ललनवा कैसे सपरी, हमरे होई गए हैं ललनवा कैसे सपरी। हो नेग चार की बात न करना पिया गए परदेस, चाबी लई गए हैं सजनवा कैसे सपरी। हो घर मा होई गए हैं ललनवा कैसे सपरी। अच्छा ई बात है, मतलब नेग चार दिए के इरादा नहीं न कई? अरे का गुठला बच्ची, अबहिन त दिन रहा निकसने मइहाँ, अब का बार बार द्याबे? काहे ना बार बार द्या हो? आखिर बार बार भतीजे का हम द्याबे, तो ल्याबे तो हइये बार बार। अरे गुठला बच्ची, जौन जुरी जोहाई लई ली, अब का बताई। ओई देखो, आई गई हमरी चंपा चमेली बच्ची होरी। कहाँ चली गई रहा बच्ची होरी? गायबे होई गयो आज। सुबेरन से ढूंढी कि आज नावकरण है, आज गायबे होई गयो। अरे बड़कई जिज्जी, गायब होई गई वहिया कि जौने जौन है, हमका कुछ दिए का ना पा रहा है। और लिए के बेरी आई जइहैं पट्टा से। आओ दीदी होरी, कहाँ चली गई रहा? सबेरन से हमहू आए ना गोरी थे। चलो आ बैठो है, नामकरण करवाई दिए हुआ, फिर जौन है काल आयु दिए खातिन। या गुठली त और अपना त लाई होई कुछ गरु गरु। अब इके बड़वार सब ससुरे वाले, हमरे पंचन के कहाँ सासु ससुर होर दिए वाले, कुछ तो का दई दई। अरे चुपाई मारा अबे, बताए दीन जाए कुछ लइके नहीं आयन, बाद में दियाबे। देखो भाई, अबे तो कुछ लइके नहीं आयन, आ सोनरवा के ऑर्डर दे आयन है, जौन अपन हमका बनवावे के है, भैया भतीजन खातिन अपन दई दियाबे, भतीजनी खातिन, भतीजू खातिन। अब नेग चार दई दिया अबे तो हम दई दियाबे, सोनरवा के ऑर्डर दे आयन। ई त बड़ी चलवाई देखाए रही मनिया। अबहिन इनका हम नेग चार दई दे या कुछ दिए ना तो फिर ई छूछे बिल्ले हमार लड़िका होई जाए। पहिले लइके आ अपने भतीजन भतीजी खातिन, तब मिली तुमका। लागत अबकी ऐसे काम ना चली, त कौनो बात नहीं ना, ना चली त ना द्याहन नेग, जही लउबे तही द्याहन, ना लउबे त हम उनका हिसाब बराबर। त कौनो बात नहीं, ना दिहन नेग, हमार पंचे के नेग रखे रहे, यही गुठलई कहिया दई दिहो, आ जही हम पंचे द्याबे जही जी दिहो, आ जही ना द्याबे त ना दिहो, हिसाब बराबर। रुपया मंगई ननदी लाल की बधाई, रुपया रुपया मंगै ननदी, रुपया मंगै ननदी, लाल की बधाई, रुपया मंगै ननदी। 1 रुपया मोरे ससुर के कमाई, 1 रुपया मोरे ससुर के कमाई, अठन्नी ले लो ननदी, लाल की बधाई, अठन्नी ले लो ननदी, लाल की बधाई, रुपया मंगै ननदी, लाल की बधाई, अठन्नी ले लो ननदी, लाल की बधाई। का बच्ची, अठन्नी दइ देई त काम चल जाई तीनों जनन का? अरे बड़कई भौजी, तुमहू जौन मजाक करि लेतु है। अरे लाओ बच्ची, का लाई हमरी लड़िकन खातिन, ई तो देखाई दियो पहिले। अरे बड़कई भौजी, हम कहा पहिले सोहरे सुनि लई तो फिर देई। अरे भाई, देखाई दियो, सबर तो नहीं न हुआ था। अच्छा ठीक है, ठीक, सबर रखा, देखाइत है। ये देखा, सोने का लॉकेट और चेनई मा हाय लिखी है। देखा, पसंद आई कि नहीं आई? एक ठई आउ है पर्स मइहाँ, एक यह है। दोनों के गले मइहाँ जौन है, पहिनाई दिहा। यतना कुल खर्चा करे का कौन जरूरत रही? का यतना दिया है ई जौन है कि छोटका मंझिला होरी, यतना तो ई पौबो न करिहैं। अउ हाँ, एक बात अउ कहित है, छोटकई भौजी, आ मंझिले भौजी, आ अम्मा सब जनी कान खोल के सुन लियो। इका मतलब नहीं कि हम जतने का लॉकेट लायन है, सोने की अरी जौन है दोनों बच्चन कइहाँ बनवा के लायन तो हमका वो लौटार के दिया, हमका कुली कुछ ना चाही। ये हमार शौक आए रही तो हम लइके आयन है, और जौन है कि हमसे जतना बनी भवा, और हम लियाबे ना कुछ। ये ना समझे कि अब हमका गरु गरु दिए का पारी। अरे बच्चा, अतना कुली, अतना महंगा महंगा सामान लावे कौन जरूरत रही? अबहिं तो लाई रहे सब चीज, कपड़ा लत्ता निकसने मइहाँ। अब यह कुल लावे का जरूरत नहीं रही, अब बिना मतलब का खर्चा करे खाली बस। अरे अम्मा, हम जानित रहन तुम परेशान होइ जइहो, परेशान ना हुआ, चांदी के कंगनो लान दोनों लड़िकन खातिन, परेशान ना हुआ, हमसे जौन जुरा जुहावा दीना, आ कौनो हुआ तुमसे वापस थोड़े मांगित है हम। हमारी आदत ही नहीं, हमका लालच वाली भावना बिल्कुल नहीं ना। चलो अम्मा, जब अपनी श्रद्धा से देई रही अपने भतीजन का, भतीजिन खातिन, तो एमा हमका बुरा माने वाली कौनो बात ही नहीं ना। अब दे रही तो लइ लियाबे, आ जब ई कहती कि हमका कुछ ना चाही, तो हमका जौन जुरी जुहाई अपन साड़ी धोती दियाबे भैया, 21-51 लगाए के। बिल्कुल सही कहे छोटका मंझिला, जौन हमसे जुरी जुहाई हम दियाबे, इमे कौनो बराबरी का सौदा थोड़े है। पता है दीदी, ये हमका दुई बहिनिन का नीचा देखावे खातिर या गुठला ई सब काम करा करती। अपना तो बड़ी रानी महारानी विक्टोरिया बन जाती, बड़कई बन जाती कि हमरे ससुरे वाले बड़े अमीर खान है, आ हम पंचन कइहाँ गरीब बनाए देती ना दई के। अब हम पंचे कुछ नहीं दई पायन, अब का करी? अरे का करिहा, का चुपाई मार के बैठा हो, का करिहा? तो आओ भैया बहिनी बाबू लोग, हमरे कुछ नए व्यूअर दर्शक जुड़े हैं, उनका नाम ले लीन जाए भाई, दो चार पांच लोगन कइहाँ। नए दर्शक हैं, चंदा यादव लिखिन है भैया, चंदा यादव भैया लिखिन है, वेरी नाइस वीडियो जीजी। तो चंदा यादव भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। और दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, आप हमारे नए व्यूअर हो। तो नए भैया एक और हैं, बड़की जिज्जी, कभी मेरा नाम भी ले लिया करो जीजी, आप बहुत मस्त हो। बेबी कश्यप भैया लिखिन है, तो भैया बेबी कश्यप भैया, आज नाम आपका ले लीन गवा वीडियो मइहाँ। आ वीडियो देखे के लिए भैया बहुत बहुत धन्यवाद। Thanks for watching my video. आ दिव्या आरबीएल चैनल का भैया जरूर सब्सक्राइब कर लियो, हाथ जोड़ के आपसे निवेदन है। अगला कमेंट करिन है मीनू सिंह बहिनी, लिखिन है, नाम कितने दिन बाद रखोगी बड़की जिज्जी? तो बहिनी आज नामकरण है, नामकरण है, नाम रखे जा रहे हैं। और हमारी नंदई है, अपन लाई है सामान सुमान, अपन ढोलक वोलक बाजी रही, गौनई गीत होई नहीं, यही नाम रखी दीन जाई, फिर आप लोगन का नाम बतावा जाई। तो अगला कमेंट करिन है हमरे दिव्यांश यादव भैया, लिखिन है, गाना बहुत अच्छा है लड़कियों की। तो दिव्यांश यादव भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, फिर से प्यारा सा कमेंट कर दियो भैया। हम सब औरतें हैं, लड़की नहीं ना भैया। तो ठीक है, ठीक है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो अगला कमेंट करिन हमरे किंग हिमांशु भैया, लिखिन, मेरी दादी को अच्छा लगा। तो किंग हिमांशु भैया, सबसे पहले तो आपका भी दिल से धन्यवाद जो दादी का देखावत, और दादी कइहाँ बहुत बहुत दिल से धन्यवाद वीडियो देखे के लिए। दादी जी अगर सुनती हुए तो बहुत बहुत दिल से धन्यवाद दादी जी, यही तना हमरे चैनल में प्यार सपोर्ट बनाए रखो। और किंग हिमांशु भैया, दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो ताकि आवे वाले हर वीडियो आपकी दादी देख सके। तो बहुत बहुत भैया दिल से धन्यवाद आपका। तो अगला कमेंट है हमरे मिस्टर सूरज कुमार। लेकिन बड़की जिज्जी, आज वीडियो बहुत अच्छा है। तो भैया मिस्टर सूरज कुमार, आज वीडियो बहुत अच्छा है, तो आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत बहुत बिग वाला thank you. और यही तना प्यार और सपोर्ट भैया बनाए रहो चैनलवा पे। दिव्या आरबीएल चैनल का जरूर भैया सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा सा कमेंट कर दियो। तो नाव बतावा जाए, नामकरण में नाव का रखा गवा है, तो आप लोगन सब फिर नाव जौन है बतावा जाए। बच्ची, का नाव सोचे अपने भतीजी भतीजन खातिन? तीनी जनी नंदई, तीनी बतावत जाओ। अरे बड़कई भौजी, हम का सोचेन है बतावत जाओ। अरे इतने प्यारे प्यारे आपके वीडियो देखे वाले भैया बहिनी लोग हैं, उनसे ना पूछ लियो, हमसे तो कौनो नावे सुध नहीं आवत है। लियो, वही लोग आप लोगन से पूछ रहे हैं कि नाव का रखियो, आप लोग उन लोगन से पूछियो। अरे तो बड़की जिज्जी, पूछिन लीन जाए अपने भैया बहिनी दर्शकन से। हाँ बहिनी होरी, भैया होरी, नाव डिसाइड नहीं होई पा रहा बहिनी होरी, हमारे लोगन के समझ में नहीं आ रहा, तो आप लोग बतावत जाओ। अब बहिनी भैया होरे, भाई नाव वाव डिसाइड नहीं कर पा रहा है यहाँ सबको, आप लोग बतावत जाओ। एक बिटिया है, मतलब छोटका के जौन है कि बिटिया भाई, इनके कल्लू रहे हैं लड़का, तो इनके बिटिया भगवान दीन या मंझिला के दीन बेटवा, इनके पिंकी रही। तो का नाव रखा जाए, आप लोग जरूर भाई डिसाइड करके बतावत जाओ कमेंट में, यहाँ नाम वाम लिखत जाओ, नहीं तो फिर ना बताइयो तो कौनो नाव गाँव देहात के हिसाब से रख दीन जाए, का बताई। तो फिर कमेंट में यहाँ आप लोगन का इंतजार करबे भाई, बतावत जाए नाव सोच के, अपन जौन नाव फिर डिसाइड करके रख दीन जाए। अबे नाव डिसाइड नहीं हो पा रहा, तो चलो भाई दिया जाए इजाजत वीडियो का यहाँ, आगे काल मिला जाए आप लोगन से नेक्स्ट वीडियो में यहाँ। और नए नए प्रिय भैया बहिनी दर्शक, जितने पुराने भैया बहिनी दर्शकन का यहाँ नाव छूट गया हुआ तो उनके लिए माफी चाहिए, तो वीडियो बहुत लंबी हो रही, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद सबका। और कमेंट कर दिया ताकि नए नए व्यूअर जुड़े हमरे, पुराने व्यूअर सबका कमेंट शो करा जाए और कमेंट पढ़ा भी जाए सबका। तो भाई कमेंट जरूर करत जाओ, अपन अपन ओपिनियन दिए जाओ और नाव बतावत जाओ अपन अपन का का नाम को कई के का का इच्छा है। अब फिर तो फिर हम लोगन रखबे करब। एक जनी बहिनी हमारी कमेंट करी ना, डोली बहुरिया की याद करती हैं, तो बहिनी डोली बहुरिया के जरूर बुलावा जाए। उनका अब छुट्टी नहीं मिल रही नौकरी पर से, बुलावा जरूर जाए, लेकिन तो आप लोग मिल ली हो सब लोग। चलो बहिनी, दिया जाए इजाजत। ये हमरी चंपा चमेली दोनों नंदई चूनी चोकरा से मुंह बनाए खड़ी हुई सी। अब का जानी कौन मन में बात उनके ठन गए। तो बहिनी होरी, देखी जाए इनका मामला सुलझाई तीन नंदन का फिर। हाँ?